नशा करती है तू, पैसे पे क्यों मरती है? ई ले, जाके पार्ले बिस्कुट लेके आवा तो। का लिया का है? पार्ले बिस्कुट। हाँ, जा। का लिया का है? पार्ले बिस्कुट। जा लिया आवा यार। पार्ले बिस्कुट दे दे। नहीं कोई पिक्चर दिखा दे, मुझे कहीं खाना खिला दे। अरे यार, इतना देर होइ गया, हमार पैसा लेके भाग के का हो? ले पार्ले बिस्कुट। हाँ। इतना दूर करे, आधा देबे कि नाहीं? अरे देबे यार, देबे, देबे। हाँ, देबे। ले आधा। लेकिन एक चीज जानत है ना? का? हमरे बिस्कुट खाते हैं अटकत जरूर। जा पानी लेके आवा। ले आई? हाँ, जा लेके आवा। लाओ। हाँ, जल्दी लेके आया। काटा। Oh, no, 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 no. ए भाई, ए। वाह। बिस्कुटवा यार भाई, तोहार कसम यार, बहुत बचावे कोशिश करे यार, पर बचाए नाहीं पाए यार। थोड़ा पानी दे यार, नटे अटका है। पानी लेबे? पगड़ी, पगड़ी दे हमार। इतना दूर से हम लाई गए, बिस्कुट पूरा खाई जाया तू। अरे यार, हाँ? मैं पगड़ी दे हमार पहले। कैसे सकते हम पगड़ी उगड़ी बांध का हियाँ तारत है? हाँ यार, अजय नाहीं है। हाँ। इन्हें क्या हमसे बिस्कुट मंगान पार्ले। हाँ। गए दौड़ो दौड़ो बिस्कुट लेके आए, कहेन जा पानी लेता आवा। कहेन को दौड़ो दौड़ो पानी लेके आए। पहुँचते मान पूरे बिस्कुट खाई गए। अच्छा, ये पगड़िया कहाँ पर है? पगड़िया उन्हें क्या छीन के लेके चला आए हम। का करी अब? ए, हमार पगड़ी दे, हमार पगड़ी दे। ए, रुको, रुको। हमार पगड़ी, हमार पहले रुको। हमार, छोड़ा। हट, छोड़, छोड़ दे, अरे, रुक बे। हमार पगड़ी दे, हमार पगड़ी। रुक बे। काहे पगड़ी को छीने था? अरे, हमार पगड़ी है, आटा यार। अरे, यार, इतना दूर गो, बिस्कुट उस्कुट ले आओ, तू अरे यार, बिस्कुट यार, तुम्हारा 5 रुपये का, तुम्हारा 50 रुपये नुकसान करी है। काहे तू ओकर बिस्कुट खाया फिर? ना देबे? ना दे, ना दे। ना दे। रुका। जा, जेकर लिए का, आवा दे, लिया, आवा दे, रुका, बतावा दे, तो सबके। 2 मिनट रुका। जा, जा। जा तू ना, जा, जेकर लिए चला, चला। और दिखाओ का चीज है हम। अरे यार, ए सत्यम भाई, अरे यार, हमारे जना अंगोछा ले ली ना यार, हमारा देर नहीं है, चला यार, दवाई दे यार। चला के यार, चला दवा दे, चला दे यार, तनिक तो। यार नहीं ले, हमारा अंगोछा, हमारा अंगोछा देर नहीं है ये। का वो? हमारा अंगोछा दवाई दे कहा था ये। अरे यार, तू सब एकदम लंठा, तू इधर आ यार, तू समझाई दे। ये सब यार 5 रुपये चक्कर में झगड़ा कर ली ना। हाँ। ये सब यार कि पार्ले जी चक्कर में एकदम झगड़ा कर ली ना। अरे यार, 5 रुपये बिस्कुट का झगड़ा करवाया तू सब है? देख ले, का अरे चला, पकड़ दिया, 5 रुपये बिस्कुट हम खिया देबे यार, तो चला, अब तू खिया दे यार। हाँ यार। ए, 5 रुपये का बिस्कुट, एक खिया दे ही, इनका तो पकड़ चला यार, 5 बिस्कुट हम दो खिया दे पार्ले, बस। खिया देबे ना? हाँ यार, खिया दे। पकड़ दे उनकर। आज बाद हमसे भैया जी बताए देते हैं। अरे यार, झगड़ा करवा, दिखा दे तो का चीज है। जा, जा ना सीधे से। अगर बिस्कुट खिया दे हो। पार्ले जी खियाया। पार्ले जी खियाया लो।